अरे का बताई बनवारी भैया, अरे सुबेरवा से पेटवा मारे गुड़गुड़ाहट जैसे होत बा और पेटवा बड़ा तेज तेज दर्द करत बा सुबेरवा से। समझ में नाहीं आवत बा का भवा का नाहीं। आज 2-3 दिन से हल्का हल्का दर्द करत रहन, तो हम सोचे कि मान ला इधर उधर थोड़ा बहुत हो ठीक होइ जाए। आज देखत ही बर्दाश्त एकदम बाहर होइ। का बताई, ई बार तो खेतन कुछ जनाते नाहीं बा, का मिले का ना मिले। पत्ता गोभी साला लगाए हैं, छोटे छोटे पेड़ बाटे तो फुलाए चालू कर दिए बा। अब छोटे छोटे पेड़ में फुलाए लगा, पेड़ो ना बढ़ पाए और बड़ा बड़ा पत्ता गोभियो ना होइ पाए। का बताई, ई सारे बीज भंडार वाले ने बिया बहुत खराब दे देथन। अगर पैसा कम दा तो बतइहैं ई कंपनी क हवै, ऊ कंपनी क हवै, 2-2 किलो क होए, 3-3 किलो क होए, लेकिन बाद में इतना मेहनत से महंगी बिया लियावा और छीट छाट दे और बढ़िया से पानी वानी साला इतना महंगा दे और बाद में जब फरे के चांस I जाए तो अइसन होई कि देखे के बाद जीव जर जात है। अरे जीजा, तुम्हें तो हम कब से हेरत बाटे, तू देखाते नाहीं बाटे। घर में पूरा घर छाना डाले, तोहार पता नाहीं चलत बा। अम्मा से पूछे कि जीजा कहाँ गए, बोलेन कि खेत में गवा हुइहीं, तब उहे तुम्हें हेरत हेरत आए और तुम्हें देखत बाटे गोभी खेत में खड़ा बाटे। अरे का बताई सढ़ुआइन, घरे का अकेल मनई है, पूरा के पूरा कमवा तो हमरे ऊपर तो रहत है। अकेल हम ना करब तो के करे? गाँव वाले आके थोड़ी ना करिहैं। एक मारी सोचित है भाई, जब खाली रही तो खेते वेते में आई जाई था अपन, जौन काम धंधा रहत अपन निपटाए रही थे, और जितना काम वाम निपटा रहत उतना सही रहत है। हाँ, नाहीं तो बाद में हमें तो करे के पड़े ना, का मतलब बा? हमके तू आजू के कहे रहे कि घुमावे लियाई चले के, कि चला तुहें हम आज आपन पूरा गाँव देश दिखाई देबे। कब चलबा लियाई के हमें घुमावे? एक बात बोली सढ़ुआइन, देखा अब हमार काम करे के बेला होइ गवा बा, तू यहीं बैठी रहा, तू बैठी रहा तूने तो हमार कमवा बड़ा सैरात है, यही जान ले तू, और हमार कमवा करे मनौ लगत है। अबे तू घूमे उमे चला ना, हमें काम वाम पहले करे दे, तब चलू, तब तक तू ही बैठी रहा। अरे हम तो बैठी रही, हमके दिक्कत थोड़ी ना बाटे, हम घरे चावल रख के आई है। हाँ, अम्मा से बोले है कि रुका, देखी जीजा कहाँ बाटेन, तो अम्मा कहिन कि खेते में बाटेन, वही आए रहे हम खेते में, तोसे पूछे कि कब हमके घुमावे लियाई चलबा। अबे हम चूल्हा पे खाना रखे है, खाना चुरत बाटे, अब खनवो तो बनावे के पड़े ना हमके। चला तब ठीक बाटे भाई, जब खाना रखे हो चूल्हा पे तो जा बनावा, आवत बाटी घरे तब तोहें लियाई चली घूमे। चला अच्छा ठीक बाटे जीजा, तब तक तुहूँ अपन काम धंधा कइला, हमहू चली खाना वाना बनाए के, नहाए धोए के तैयार होके रेडी भय रही, ताकि आवा तब तुहूँ वही खाए पी के तैयार होइ जा, ताकि दुनों जने चल जाए तब घूमे। हाँ हाँ ठीक बाटे, जा जा तैयार वैयार भा रहा, हमहू आवत बाटी बस, ज्यादा ज्यादा आधा घंटा लगे हमें। हाँ, का एक दिन काम न करब का न चले का? अरे तोहें चलत है पूरा आज घुमा टहराए देबे, कमवा तो रोजे के रहे। ठीक बाटे तब हम जात बाटी। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, अरे खाली वाली है कि नाहीं हो तू? अरे हम तो खलिए है राजू। अरे गधड़िया, अरे का भय यार तोके? कैसन बड़ा मुँह लटकाए खड़ा है भाई साहब तैं? अरे का बताई बनवारी भैया, अरे सुबेरवा से पेटवा मारे गुड़गुड़ाहट जैसे होत बा और पेटवा बड़ा तेज तेज दर्द करत बा सुबेरवा से। समझ में नाहीं आवत बा का भवा का नाहीं। आज 2-3 दिन से हल्का हल्का दर्द करत रहन, तो हम सोचे कि मान ला इधर उधर थोड़ा बहुत हो ठीक होइ जाए। आज देखत ही बर्दाश्त एकदम बाहर होइ गवा बा, बहुत तेज तेज दर्द करत बा। ए भैया, हमके तो जहाँ तक लगत बा कि तोहरे ठंडी मारे होए, का करे तोहे हम देखे त कान वान तो बंधता नाहीं, ओइसे तू टहरत रहत है। पूरा हमें उम्मीद बाटे कि तोहे ठंडी ही मारे बाटे, ये जान ले। और हम जाने थे कि तोहर पेटवा गुड़गुड़ात होए ना। हाँ हाँ, सही कहत बाटे। अरे हमार पेटवा गुड़गुड़ात बा और ऐसे लगत बाटे कि हमरे पेटवा में जाना ना जेसीबी चलत बाटे, यही जान ले तू। आज हमरे जान ले कि 2-3 नैया उल्टी हो भई सुबेरे और पेटवा में तो ऐसे लगत बा कि जना जेसीबी के नैया कुल चलत बाटे अंदरवा। तोहरे तो भैया लग गा ठंडी, यह जान ले तू। एक मारी कही तो थोड़ा ठंडी वंडी में बचा रहे चाहे, लेकिन का बताई आजकल के जौन फैशन निकला बा न, न कान बनिहैं न जैकेट सूटर पहिनिहैं, बस ओइसे टहरत रहिहैं। अब वही हाल तुहू करत रहे, अब मार दिया ठंडी, अब लइके बैठा का करबे? अरे बनवारी भैया, अरे बैठे बैठे से काम न चल पाए, हमरे चक्कर ऐसे आवत बा, हमके लियाई चलता कोनो डॉक्टर वॉक्टर के दिखाई देता, कायदे से इलाज कर देतन, ना तो हमें लगत बा हम ठंडी में चला जाब, ये जान ल तू। अरे यार, का बताई यार, आज तो हम खलिए ना बाटी, अबे चलत बाटी थोड़ा खेती वेती में काम वाम करे, और हमार सढ़ुआइन बोले बा कि हमके थोड़ा घुमाए टहराए दा, और फिर काम करे के बाद ओके ले आई जाब घुमावे टहरावे। अरे यार, आज समय ही ना बाटे हमरे पास, का बताई तोके। अरे यार बनवारी भैया यार, तोहे तो उन्हन के घुमावे घुमावे लगा बाटे यार। अरे यार, बाद में घुमाए दे यार। अरे यार, ये हमार जीव जात बाटे यार, ठंडी मार देब हमें, तोहे तो बस घुमाइन घूमे लगा बा। अरे आज ना तो कल चला जाए तू घूमे। अरे भाई साहब, हमें ठंडी मारे बा, लिया चला कोनो डॉक्टर के दिखाओ बा यार, तू मजाक फाने बाटे। चला भाई, जब तू इतना कहते ही बाटा तो चला, चला महू आवत बाटी हो, आधा आधा घंटा लगे हमें। चला तब तुहे चलत है देखा देत बाटी भाई साहब, का करब जब तू इतना कहत बाटा। चला अपने घरे रहा, हम आवत बाटी आधा घंटा में। चला अच्छा ठीक बाटे, हम चलत बाटी, अपने घरे इंतजार करत बाटे। आया, बहुत तेज मार पेट दर्द करत बा, ये जान ला तू। आ जा भैया टाइम पे। अरे चला यार, आ जा भाई साहब।